कहूँ जाए क ना, पटा दे। कहूँ जाए क बा ना। ए, क्या है? दूर जाए क बा ना, पटा दे। बाबू, लक्ष्मण रेखा तो खींचा ना। हम अपने औकात में आ जाब ना, तो जैसे सीता लक्ष्मण रेखा पार कर दी, वैसे हमहू दोनों जने कैसे आ जाबो अपने औकात में? ए बच्चा, ए, ए बच्चा। बड़ा तेज घाम होत है, एकदम लखि नाय जात है, इतना तेज घाम होत है, का बताई हम। अरे, हमरे अम्मा फोन। हेलो, अम्मा नमस्ते। और अम्मा हाल चाल ठीक बा? हाँ अम्मा ठीक है चाही, यहूँ सब ठीक बा। हाँ अम्मा, गेहुआ तो कहिए ना निपट गवा। गेहूं कटावे आवे के बा। अच्छा, वनहु के लेके आवे पड़े। अच्छा, काटा दावा आजे जाए, हाँ? ठीक बा अम्मा, कौनो बात ना ना, आ जाए। सौकेरे आवे के बा। ठीक बा अम्मा, कौनो बात ना ना, हम सौकेरे ना आउब। ठीक है, चल इनका बताए दी कि हाँ अम्मा, हाँ, हाँ, ठीक बा, नमस्ते अम्मा। चली इनका बताए दी कि अम्मा हमरे फोन के रही, हमें जाए के बा नैहरे गेहूं कटावे दवावे, और सौकेरे वाला है, सौकेरे अपन चली जाई। दादा। हाँ। अबकी हमें लागत है चनवा कम भा है। हाँ, कम भवाई पाए। एतना चना तो दादा तोहरेन भर का है, लेकिन सही काटा, सही काटा। रोज तू पकौड़ी न खावा करत हो। हाँ। अरे, हमार अम्मा बोलाए हैं गेहूं काटे का, और यही साड़ी हम पहिन के चली जावे। हुआं तो हमार अम्मा देबे करिहे सड़िया। हे। का बाटे? हम जात ही नैहरे, गेहूं कटावे का है, हमार अम्मा फोन किहे रही। अरे तो देखत हो दादा, एका चना पिटवावत है, एका संझा क ओसावे का है। ई का बाटे? अरे तुहू क बलाए हैं। हमहू क बलाए हैं? हाँ। तो हम का करबे हुआँ? अरे तुहिन का लगावे का है गेहूं थ्रेसरवा मा। हमका लगावे कहे हैं? हाँ। दुनो प्राणी चला जाबो, तो हियाँ हमें खवाए पियाए के, आय? एक काम करो बाबू। हाँ। न हुए तुहू चलो सथवे। का करिहैं बाबू जाए के हुआँ? अरे न हुए बोझवा ढोवा लिहे, जल्दी होइ जे, और जो जल्दी करा लिहे तो जल्दी लौटी आउब ना। हाँ बाबू, ई बात तो एकदम सही कहती है। अरे हम ये जब ये बुढ़ापा में हम बोझ ढोए पउबे बताओ, आय? बाबू, यक्का यक्का हुना धरे हो। हाँ बाबू, ना होए तू, हम दउबे थ्रेसरवा मा। गोहुआ जौन गिरत है, ओका तू सिकौला से भरे जाए, उहमा का ओकाती बरियवा मा। और का, अब हियाँ रहिहैं बाबू तो बनाए खवाए के। अरे, गाँव भर का सोचे कि समझी आवा है, समझिन खिया गेहूं दमावे आए, हियाँ कही थी तो तू करिया होइ जात हो, अब हुआँ करिया रहबो, हुआँ घाम न लागे। बाबू, हुआँ हमारे क्या मनई नाहीं मिलते, हियाँ तो मनई मिल गए तो मजूरी कटाए ले हा। अरे तो हम हियाँ पैसा लगाए के दवाई दी थी, और हुआँ पैसा वहीं ना लगा सकते आए। नाहीं बाबू, पैसा तो लगाए सकत ही हमार अम्मा, लेकिन हुआँ मनई नाहीं मिलते। अरे तो हमरे हियाँ मनई लेके जाए, हमा का हुआ? ए, चल रे, हमहू ई बहाने ससुरारियो घूम लेबे। हाँ, तो चलो, देर ना करो, हमार अम्मा सौकेरे बलाइन है। हाँ, चलो फिर। बाबू, तो चलो, खुद चलो यही लागे। हाँ बाबू, चलो, तैयार होइ जाओ, निकल लियो हमें सबके साथ ही। नहीं, हम ना जाबे। हे, चल रे, नहीं देरे होए। हाँ, चलो। बाबू, दुइये चार दिन के बाद या अपन ये चला है, यहाँ कटाए के हम दो चार दिन रह लिया। हाँ बाबू, हम तो कल ही चला उबे। जाग ना, ना, कोई जन बता देना हम। तो दोनों परानी हियाँ चला जाबो, तो हमें बनाए खवाए के आए। देखो दादा, हम तुम्हें बहुत मानी थी, लेकिन बात परे पर हम बहुत खराबो मनई हन। जाए दियो बाबू, काहे खई हंस के से ना करा करो बाबू, कहूँ जाए लगा करी तो। हे चल रे, चल। हाँ, चलो। अरे ससुर नहीं क्या, उनका जाए दियो, तू तो ना जाओ। जाई बाबू, कटाई दी, सबही कहे गवैया उनके आवर है, गेहूं कटावे, कतना नाव होई हमार गाँव मा। सही बाबू, बहुत नाव होई। हम यक्का आखर कहे थे, तो ना जाते खेतवा, और हुआँ कहे देन, यक्का आखर कहे देन, तो जाके तैयार हो गयो। ए, चल रे, नहीं जाए ना दिहे, भाई, देर में देर होइ जे, चल। इनका ससुरौ का जाए न देब, चाहे जौन होइ जे आज। देखी कैसे जाते। यहाँ हम कह देते तो घर से बहिरे न निकलिहैं। अब हुआँ ससुराल से फोन आइ गवा तो गेहूँ कटावे चला जइहैं, सरसों कटावे चला जइहैं। और हम कहे तो घर से बहिरे ना निकलते। अब देखो बहिरे निकल बताई देते हम। बैठो बताई। सुनो, आपन गाड़ी बिगड़ी बा, और लाओ जने बताइ दी, ले आवे ऑटो रिक्शा, वही बैठ के चला जाए। उ भले रहे। ये तो इतना तेज घाम बाटे। और सुनो, हाँ? और दमावे चला जाए तो हमार अम्मा स्नान के बोरिया दुई बोरिया गेहूं दीहैं ना, और वह पहले तो लादी लावा जाए। ई बात तो तू सही कहो, हाँ। और का? और का पता है का शर्ट कपड़ो हमका दे दिए। कपड़ा तू ना मुहवाओ, कपड़ा तो दीहैं तो हमें दीहैं, साड़ी वाड़ी तुहैं। हाँ भाई, तुहार अम्मा हुआ तो तुमके देबे करिहैं। अब मंगा ली तहन ऑटो, कह दो किरावा दे दीहैं तुहार अम्मा। हे, हमार अम्मा ना कहिन कि बहिनी तू ऑटो बुक कइ के आऊ। नाहीं तो हमहू जवन है, जाब ना गाड़ी तो बिगड़ी यहाँ। हेलो, अरे चुनमुन भैया, अरे हम कहन हमका ससुरारी जाए का है भैया, तनी वही बैटरी वाला रिक्शा वाले है उतो। अच्छा, हम तैयार हुए, बस तुम पहुँच जाओ, हाँ? ठीक, ठीक, ठीक भैया, आओ। ठीक भैया, हम तैयार हुई था। हे जाने, हाँ? बहुत गर्मी होती है। हाँ। ये जान लिया, एसी वाली गाड़ी मंगाया। हाँ, ऑटो रिक्शा में एसी वाली गाड़ी, तमाम एसी क हवा ऐसे लिए चल, वो में सब खुला रहत है। लेकिन हम तैयार ना हो, हम ऐसे चलब। हाँ भाई, मेहररुआ ससुरे जाए के होत है तो 18 घंटा लगा देत ही मेकअपे करे में, और नैहरे जाए के हो तुरंत वैसे निकल ली हैं। चलो, नैहरे जाती हो ना, तुम्हें ज्यादा जल्दबाजी है। आओ, चलो बिया गुआ आज तू तो पहिनबो कि तू ऐसे चलबो? तो हमहू ससुराल जात, हम चड्ढे में हमहू निकल लिए बस। चलो फिर, बेग का करे ले चली? बेग ले चली तो उन्हें हमार अम्मा कहे कि का कहा थी बेगिया भर के कपड़ा लाई हुए। नहीं, लाई लेती हूँ, नहाए धोए काम में आ जाए, बाकी दिया कि तो आइए दी है कहे ना। गम्भीर यहाँ बेगिया लेके। अरे हम धइ लिए मूड़े पाए। ठीक बा फिर। चलो। वही कमरा में रखे का बेगिया? हाँ। अच्छा ठीक। अनोखा भैया, ओ अनोखा भैया, तैयार भयो? रिक्शवा ले आन भैया। या नहीं दादा बैठा, लाओ तो लिखने के लिए बैठी। और दादा? ठीक है बच्चा, बताओ। अरे दादा, रिक्शा बुक करे रहे। रिक्शा? हाँ। कहाँ से आवत हो? दादा, यहीं से खबड़िया रोड से आई थी। अच्छा। जात है, लेकिन जाए न देबे, बता दीता है। का भा दादा? अरे, हियाँ हम अकेले ही बनाई खाई और दोनों जने जाए। अरे नाही दादा, भाड़ा छोड़ के आवा है। चाहे जौन हुए, जाए न देबे। अब देखो, आवत बताई। का जनी कहाँ चला गए एक जने। बाबू बैठा है, लाओ तौले पैसा मांग ली बाबू से। बाबू। हाँ। बाबू, लाओ दियो पैसा। क्या पैसा? अरे बाबू, जाइत हम नैहरा तो मार मीठा ना लइ जाए के पड़े, लाई बतासा ना लइ जाए के पड़े। अरे, मीठा उठा हुआं से आवत है, हियां से जात है। आय? अरे बाबू, उतनी दूर जाए का है, अब हमार अम्मा कहिए कि का लेके आऊ बहिनी? लाओ। हमें लगे पैसा ना ना। बाबू, लाओ दियो पैसा। पैसा ना ना हमें लगे को। एक तो सबेरे से खाना ना पान, ऊपर से पैसा मांगे जाई हो। बाबू, देखो कहाँ गए? हमें ना पता कहाँ गई। भैया? हाँ। कहाँ गए भैया? रिक्शा वाले आए। आए? हाँ, रिक्शा वाले आए। रिक्शा वाले हो तू? हाँ। अच्छा, देखे कहूँ? ना, ये भाई तो हम आए थे, दादा पूछेन कहाँ गए, तो कहीं पता नहीं कहाँ गए। का जनी कहाँ गए, लेट लपाट के यहाँ रिक्शा वाले आए। अरे भौजी, बुला। बाबू, दियो पैसा जल्दी। ला बाबू, लाओ। पैसा बाय ना हमें लग, बता देना। बाबू, लाओ जल्दी, बहुत देर होती है, रिक्शा वाले आएगी बाबू। चाहे जौन होए, तो पहले लग से दियो। हमें लगे एको बाबू, हम लठियो लुकवा दिए, वैसे भचकबो फिन। कैसे लुकवा देबू? हैं? एक तो सबे खाना ना बनाए हो, ओके बाद नैहरे जात के आओ। या हम दिन भर भूखा पड़ा रही, ऐसे। लाओ दियो बाबू पैसवा, जाई। हमें लगे पैसा ना है ना, जाओ। का जाने कहाँ का अपलच्छी बुढ़वा बा, पैसे नाहीं दिहिस। देखा था बच्चा, गेहूं काटे कहन तो नाही, अब ससुरारी जाए हैं गेहूं कटावे। हे बाबू। हाँ। देखो कहाँ गए? तो उनका हेरो, या वो तोहें हेरे? यही सब करो। हम का हेरत रही? और का? यहाँ हम गेहूं काटे कहे थे, तो ना जाते हो खेते। और हुआँ ससुरारी फोन आइगा, तो चला गए, गेहूं कटावे जाता हो। हे बाबू, हमरा लगे 30-40 रुपया रही, कुछ पैसा धरे होबू? हमारे लगे पैसा बाय ना, और कहूँ जाए बाय ना, बता दे। अरे बाबू, ये नहु बला ले आने, किराया भाड़ा दिए का? किराया भाड़ा तो अपने लग से दियो, हमें लगे बाय ना एको, बता दे। कहाँ रहे तू इतना देर से हेरी दिए हम? तैयार हो गए? तब का? चलो भैया, तैयार हो गए, चलो चलिए भैया। हाँ। भाड़ा ले जाएगा। बाबू, कुछ दे देते हो? बाय ना, कहूँ जाए ना, बता देना। अरे बाबू, इनके नैहरों पे गोहूँ कटे कैसे? ये अकेले जइहैं, तो ना जाए बाय। हम अकेला ना जाब बाबू। काहे ना जाबू? रिक्शा लावे के आवा है, जाओ, वही बैठ के चली जाओ। अरे बाबू, चला जाए, नहीं बूढ़ा हमार गुस्सा जइहैं। कैसे चला जाबो? चल। आय। चल, नहीं तो जाने दीहैं बाबू। अरे, हम जाए ना दे, बता दे। कैसे जाबो तू? यहाँ हम अकेले बैठे और करे, और तू यहाँ जाता ससुरारी घूमे। आय। जाए ना दे, बता दे, आय, बता दे हम। कहूँ जाए बाय ना, बता दे हम। हे भैया, जल्दी चल। चलो भैया, जल्दी, नहीं दादा जाए ना दीजिए, हाँ। कैसे चला जाबो? चल, चल, चल। आय, हम कहूँ जाए बाय ना। अरे दादा, फालतू है, तू खइया से लगाए हऊ। कहाँ जाए बाय? आय। अरे जाई गोहूँ कटाए दी इनके नैहरों मा। अरे हियाँ हम जब कही थी कि गेहूँ कटा दियो तो घर से बाहर ना निकलते हो और ससुराल फोन आ जाए चला जाते हो। अरे हमार अम्मा खेतवा में पल्ली लगवाए हैं, ओकरे तरे कटावे के बाटे। हाँ, तोहार अम्मा एसी लगवाए हैं खेते में? हाँ बाबू, अब की लगवाई नहीं इनके अम्मा। हाँ, क्यों खेते में एसी लगवाए, घर में जब लगवाए ना पाते। चलो बताई। हाँ, चलो, भाड़ा छोड़ के आओ, चलो भैया। कहूँ जाए ना, ना, बता देना। जाए, जाए, जाए। कहूँ जाए बाय ना। ई का बा दादा, तू नौटंकी करता हो? बाबू, लक्ष्मण रेखा तो खींचा ना। हम बता देन, यह है, दूर जाए बाय ना, बता देन। अगर चला गया हो, तो गोड़ टूट गया, तो बता देन। बाबू, हाँ। हम अपने औकात में आ जाब ना, तो जैसे सीता लक्ष्मण रेखा पार कर दी, वैसे हमहू दोनों जने कैसे पार। आ जाबू अपने औकात में? आए? कैसे आ जाबू? बताई। चलो। हम बता देन। चल ले रहा हूँ। जाग ना तो है। हम कह देन, यहाँ से आगे जाए ना, नहीं गोड़ तोड़ देब। देखा था लाठी। जाए दियो बाबू, खइहस के हो। नहीं जाग पाए ना। बाबू, खइहस ना करा कराओ। तो बोला ना पटाइया। बता देन। हम तो सोचन आज हुआ कटौए गोहूँ, मुर्गा सुर्गा खाए के मिले। चलो बताई। चलो, नहीं देर हो। हाँ, चलो। कैसे चला जाबो? बता, फिर जाता हो। गोड़ तोड़ देता है, हम बता देता है। यहाँ जब गेहूं काटे कहे थे, तो घर से बाहर ना निकलता हो। चलो, चलो, भैया, बताई। चलो। अरे, हम कहे जान। क्या दादा, लागत है गोड़ हाथ हमारा टूट डरबे हो का? भैया, टूट जाए, बता देन। ए भाई, चला, खोज चला, नहीं तो हम चला जाई, भाड़ा वाड़ा दे दियो हमका। देखत हो, अब बेचारा काव सोचे, अब मारे होते गोड़े टूट गए होते। वही तो दादा नौटंकी के हैं। अरे तू तो अपना कब्बो गाँव नहीं, अपने ससुरारी गोहूँ सोहूँ कटावा, हमहू नहीं जाए देता हो तू। हाँ, सही कहत है। हमरे ससुराल में नहीं रहे, आओ, वैसे भाई अपने काट लेते, या बलावट ना रहे। या काम करो, या का हम लियो कहूँ बांध, या का यही में ऐसे पकड़े रहो ऐसे। हाँ। और जैसे हम भागब, हाँ। तैसे हमरे पीछे निकाल लिया तो हूँ। सही कहा दिया। दादा जाई हम। नहीं जाग ना, ना, बता दे हम। चल ले, चल। ए, जाग भाई ना, बता दे। ए भैया, नहीं देखा तो। दादा ले चलते हो भाई, इतना खाई अरे कहन तो भैया चला, चला, लेकिन मनतो नहीं ना। भैया हो, इनका हम कहन, चलो न होए बाबू, बोझवई ढोआए ले हो। चलो दादा, तू किरावा ना दे हमका। समझ जाग ना, ना कहूँ। ये रहो जो जाए, जाए ना। इनका जा खोज जाइए, या तो न जाइए। अरे तो थ्रेसरवा में गोहूँ के लगाए, हम ना जाबे तो। जौन मन काटे, जे मन कहे के लगाए, लेकिन तोहे जाग ना ना। जब हम कहे थे गेहूं कटावे का, तो घर से बाहर ना निकल जाओ, और हुआं जाता हो गेहूं कटावे। यो, बरसे हुआं सगरो गोहूं सत्यानाश होइ जाई, इनका काव करे का है? अब भाई तू जौन करे खोए करो, चलो भाई भाड़ा छोड़ के आवा हम, ठीक है? कैसे नाश होइ जाए, ऐसे इनके कहे मानब दादा के? हाँ, चल रे, चल। हम कहि देहेन ना जाए क ना, ना, ना। कहि देहेन जाए क ना, ना, ना। नहीं, कहत गोड़ तोड़ देबे, देखत हो लाठी। हम जाबे न करब। चल ना, ना। चलो, चलो, चलो। उनका कौन हर्ज होती है बाबू का? बूढ़ा हमार कुछ सोचिन के तो हमका बलाए होइहैं। वही ताऊ। अब संझा के मुर्गा सुर्गा बनवती न हमारे ताई। हम जाई भैया, अगर चलबा ना। हाँ, तो जाओ। भाड़ा छोड़ के आन भाई। नहीं भैया, जाओ ना। तो चलो भाई, कसाई फंस गया, अब लड़ाई झगड़ा होती है। एक काम करो, हैं? कि तो बाबू टांग लइ चला जाए। हम मन। हे भैया, बाबू टांग लइ चल पकड़ के। लाओ भैया हमें। आइडिया सही है। हाँ। ए, बाबू। हाँ। अरे हम कहत ही, हम ना जाबे। आ जाइए ना पूरे। पकड़ भैया, पकड़। अरे, अरे बच्चा, ए, हाँ बच्चा, ए। ये का बा बच्चा? अरे, हमका कहाँ उठाए लेके जा रहा हो? बाबू, हमरे ससुररिया में हम गौहा लगउबे, तू बोझवे बांधे। अरे। दादा, कल खवावत बड़ा वजन है भाई। अरे भाई, अरे सारे छोड़, छोड़ हमका, छोड़, छोड़।